चली हम दुआर आंगन, अलगौझी होइ गवा बा है। हाँ, अलगे होइ, उतान भरेन अलगे होइ गई हैं। हाँ, 17 ठे लड़िका लाई के, खोआई के, पूरा दुआर मारत हन, खचर के धई देत हन, अपनउ हमरउ। हाँ, हम चली बटोरी बहारी, हेला है। हाँ, हेला है, चली बटोरी बहारी। उनके लाज नाई लगता है कि हाँ, कि कचड़ा बतावा, हम चली उठाई कुला। अब हम कचड़ा चली बटोरी, दुआर बटोरी। हाँ, 10-15 ठे लड़िका होआइ ले हैं, अब हम चली तब त अलगे होए बिना खूब उतान भई रही कि हम अलगे रहब, अलगे रहब। रह तो ओकर करबो तो करा, कम से कम सफाई करा घरे दुआरे के, बतावा, घरे दुआरे के सफाई नहीं न। अलगे हम कह देता अपने मन से दुआर तक तब गिनबई नहीं करता उ। हाँ, जहाँ नहीं तहाँ चल दे बेवड़ा हेरत की। हाँ, उ बा है ना, उ पगला ओलरा रहे, वो बसबइ न करे, कहाँ जात है, कहाँ आवत है, कहाँ हऊ, कहाँ नाही हऊ, पता ही नाही, कौनो मतलब नहीं। चलिए, अब इतना बतावा, इतना कचड़ा हम दुनो बेला बटोरी, फेंकी, हाँ? कहाँ चलू हो? कहाँ जात है? जात है बजारे, अउ कहाँ जात है? कैसन तू रोज उतान भई रहत हू, बजारे जात हू? जात है सामान खरीदे, लड़कन के अपने खाए पिए बिना। ओके बिना बड़ी सुध बा, दुआर कचड़ा तो लड़किया करन, ओके बिना नाई सुध बा है। तो तू आपन बटोरा, हम काहे बटोरी? काहे ना बटोरबू? ना बटोरबे। कचड़ा तोहार लड़किया करे, अउ बटोरी हम दुआर। तब अलगे हो तो अपन अपन आधा आधा तो बटोरा। के बटोरा? आधा का? तो हमरे ओरी ना कचड़ा करथन 10-15 मिला, बजारे बिना तो बड़ी सुध बा है। तो का लड़के तोहरा भरम रहे हैं? हाँ, हमरा भरम खेलत हैं, तोहरा में नाई जात। 10 लड़किया हैं, बताओ, आए हो कुल हमार दुआर दिन भर खचड़त हैं, दिन भर ओके लतियात हैं, खड़ कतवार, कतौ गोली, कतौ पिल्ला, कतौ का खेलत हन, वहाँ कतौ बैट, बता छ कचड़ा हम उठाई? तब के उठाए? तू नाई बटोर सकतू? उठावा। बजारे बिना चल देउ सज बज के दन से दन, पता नहीं कहाँ का ते लेहे है। कुछ नहीं है। कोटा ते चाउर बेचत है। बतावल है 2 किलो कोटा के चौरई है गठिया है। धरत हौ कि नाई? हाँ, धरत हौ कि नाई? तोहर है, हम आपन लेहे है। ले है कोटा के चाउर, ले जाए, ले जाए। जब तू अलगे हो तो से का मतलब बा? हम पूछे तो आपन गेहूं बेची चाहे चाउर बेची, तो से का मतलब बा है? अब हम रहे साजन त हमसे देख जात रह जात है। यही बिना त मजा के मारे तू अलगौझी करू है। हाँ। कोटा के चाउर झोरा झोरा पे ले जब बेचब। बेचब थइये, हम जाते बेच के अपन लेहे हो 2 किलो, अब जाबू झोरा भर, पता नहीं कहाँ पैसा पावत इतना तेज से भाई। पावत है, हमार मनसेधू कमाई देता, कहाँ पावत है? मनसेधू बोलत है, ये नहीं एक आखर। नहीं बोलते नहीं। ये कतौ बेवड़ा हेरे हैं इनमें जान। हाँ, हेरे हैं, जैसे तू बेवड़ा हेरे हऊ। हेरे हैं बेवड़ा। बेवड़ा हेरे हऊ, कमाई पठाई दे, तो ऐसे लक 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 खुरे के दौड़त हऊ तू, ऐसे जान के जानत हऊ। चली हऊ। तो कहाँ ते पैसवा पात बताओ, के झोरा से मनावता? हम तो नहीं पैसवा को पावत। हम अपन कोटा के चाउर बेची, चाहे जौन बेची, ऐसे तोहसे का मतलब? जाते बेच के अपन गदेलन के जूस, बिस्कुट, नमकीन, कुल लेके आउ, देब खाए पिए। हम ना एक दिना बाजार जाए, तू रोज बाजार सजी रहत हू, रोज बाजार सजी रहत हू। तबे लुक लुकात रहत हू। हाँ, तो कचड़ा फेंक ले तब जा। हम ना फेंकबै। काहे ना? अब हम चली फेंकी। हाँ, फेंके अपन। हमसे का मतलब बा? चल, हम काली से अपन चलते ना, अपने ओरी डोरी लगाई देबै, इहर गदेलन का आवै ना देबै। हाँ, लगाई लहू डोरी। हाँ, लगाई दो। हाँ, हाथा खींच ला, हाथा। हाँ, हमरे ओरी आवे ना पाई, हम बटोरी तब। हाँ, हाथा खींच ले। आपन तो रोज चमकाए हैं। चमकाए तो रहबे करबै। हाँ, रोज चमकाए न, हमरे ओरी देखा दिन भर ठेले रह, जा ओरे बड़की मम्मी के ओरी, जा बड़की मम्मी के ओरी, ओरे कचड़ा करो। तो मत जाए, जाबा करे, हमार गदेला भगाई देवा करे। भगाई देवा करे। केहू कहा था का? जब था चला लग जाए, छप्पे के आए, तू मनबू था, ये जा बजारे। जब था यही। चली हम कचड़ा फेंकी दुनो बेला, अब बजारे गई बा, अपन छोला, टिकिया, ब्रेड, जवन मौज में आए, तवन मौज में खाए रो। तीसरे दिन रोज बजारे जाई, मनई कतौ मिलवा रही नहीं। आ? कभौ नहीं मिलते कि हाँ खाई ले। अब ई बल भर खाए, पता नहीं कहाँ ई पैसा पावत, इतना रुपया पावत, हम बतावा, कचड़ी कचड़ा बटोरी, फेंकी, कार करी, देखबा तुहू कहती, बाथरूमे कहती, देखे के देला जाए के वहाँ करे रही कचड़ा, चपाकले के ना है, वहाँ देखबा त मार करे रह चली हन गंदगी हम बटोरी। हाँ, चली देखी फेंक फाक के तेहन के त देखी आइब बजारे से कि नाही आइबा है। ई बहुत जीविवाई देह बलगवा भाई बा है, तब एके बजरिया ही लगी रहत है। चाटे के मारी बजारे जाए, खूब चाटी। चली हे धई दे तगाड़ी, 2 किलो चाउर लाई गए, 20 रुपया किलो बेचे, सस्ते में लई जाए, त दई वई के आए, आ? सस्ते में दई दे, दई के चल दे सस्ते में। पता नहीं 40 रुपया पाए 2 किलो कई, और का करे, का न करे, समझे में नहीं आवत है। एक झोरा सामान ई तीसरे दिन लइके आवत है। एकर खोज निकारब, पता लेब कहाँ इतना पैसा मिलत उतरान बा, तीसरे दिन बाजार होत है। हमार आदमी त कुछौ नाही लइके आवतन, संझा क अइहीं, कामे पर से अइहीं, छुच्छा अइहीं, कौनो चीज न लइके अइहीं बेचारू। एकर आदमिया त नाही लइके आवता, इहै बाजार करत, इहै बाजार करत। एकर कैसे पता चलै? ई चाउर, गोहूँ, बतावा, दाल, दलहन कुल बेच देत होए, घरे में सरसों होत होए, उहौ बेच देत होए। भैया, अभी अब हम अलगे हई, हमके डाँट बैठत, कहा, "तू अलगे हो, तोसे का मतलब, बेची चाहे खोची।" अब हम अलगे त हबै किही। कब आऊ बाजार कई के? आए है बाजार कई के, अउ कब आए है? अरे नंदोई आई हैं, दह नमकीन उमकीन बिस्कुट उस्कुट लियाई हऊ, हमरे मीठा नाही न। तो का करे नंदोई आई हन, हमसे का मतलब बा नंदोई से? अरे दा मीठा उठा पानी पियाई, और काहे बाजारे से आऊ झोरा पाछे कैसन धई दू? औसे के धई दिया है, काहे ना धई दई? अब नंदोई आई पानी न देवाए? तो पानी दा तू, तोहरे दुआरे आए, तू अपन पानी दे, तू कस आई, हमरे काहे आई है? अब तोहार नंदोई नहीं है? है ना हमार नंदोई, हम तब कहत है का नंदोई हमार नहीं तब हम पानी वानी ना दे नंदोई के। तो जा तू अपने घरे, तो अब तोहरे दुआरे बैठे हैं, तू अपन पानी अरे मौका पे नाही ना मीठा पानी, तो दबहा तो मिठाई नंदोई लेके आई होई, सेबऊ लेहे होई, मीठे का किलो लेहे होई, बर्फी उर्फी, चाहे काजू कतरी लेहे होई, जब नहीं लेहे होई, तो ओता हाँ हिस्सा बटाई लेबू। अब अच्छा नंदोई कह दिया कि हमरे मीठा नहीं, तो चिल्लात हो इतना तेज से देबन करबू। तो नंदोई आई है, नंदोई अलगे अलगे से लेके आई हो, 1 किलो तोहरे ओरी लेके आई हो, 1 किलो हमरे ओरी, तोहरे ओरी आई है, तू अपन पानी दाना दे दा, खाना दा, पानी दा, कौनो चीज बनाई के नाश्ता उनके खियावा। जब नंदोई हमरे ओरी आई है, हम उनके खातिर पैक करबई। ऐसे तोहसे ना मतलब नहीं बा है, समझो? अच्छा, मतलब मीठा ना देबू? नहीं, मीठा ना देबई। त नंदोई कैसे तू जानो कि 2 किलो मीठा अलगे अलगे लेके आई हैं? ओ जब आवत है तब अलगे अलगे लेके अउबई करत ही। लेके आवत न अलगे अलगे, नहीं। 5 किलो लेके आवत हाँ, लेके आवत ही वो। हम तो नाई नंदोई झोरा टोवे गे कि नंदोई का ले जानत है, का है रिश्तेदारी कुछ लेत है। ओ जाई दैया आवत ही, ताई दैया अलगे अलगे लेके अउबई करत ही, जानू कि नहीं? लड़किया हमार पढ़ाई गवा हन, एक्कौ लड़किया नाई। अच्छा, कैसे हम मीठा मंगाई, कैसे हम पानी देई? कोरे पानी में लाज नाई लागत देख के? तो जा अड़ोसी पड़ोसी से मंगाई ले ना, आई दुकान बा है, तो है भी तो हमके तो कही दू है, गोहूँ चाउर बेचे जात है। और तोहरवा के तो धई दू, दे देखी तो कैसन हो, तू सहजन ले आओ का? हाँ, गए रहे बजारे, सहजन के समय आए बा, सहजन ना खरीदबे का? अच्छा, खरीद लो, तिनाए का जेठनिया को लेहे चली, सहजन एक मुट्ठी खरीदे चली। तो ये हम अपुआ भरे खरीदे है, तो है का? तब यही तो है का, तो है दे दे, तो हम का खाबे? का दे? जब बहिनी मेहमाने के एक मीठा बिस्कुट नाई देत हईन, ते हमें सहजन दई सकत हिन, समझ सकत हिन। देई। दे हर आधा वही बाँट के। देई, तो जब साझे में रहतू, लाई आए, खातू, पियतू, कुल करतू, जब काहे उछड़ के अलगे होई गऊ, अलगे होई अच्छा, हाँ, घर उछड़े, तू ना उछड़ू। हम ना उछड़ी रहे, हम तो चाहत रहे कि साझे में चले, लेकिन तू ही न उछड़ी गऊ। हाँ, तू लखु उछड़ करे खवैया हैं, देखी कैसे चलत है, हमरे कमाई खवैया हैं, ई हमारे दंड से तू अलगे होई गऊ। तो हमार खवैया खाए बिना मर न जइही। ठीक मारी तू रोज बाजार कर, दे झोलवा देखी पहले त। का झोलवा देखबू? दे देखी का का जौन हम मांगत है, नंदोई बिना पानी पिए बिना कुछ नाहीं देत हो। तू मनबू ना, तू चिकन जरूर करबू हमार ना। आय मोर दला, हे देखा था, दुई पैकेट त नमकीन लेहे बाहिन। फुटा आँख आउ देख के नमकीन, आउ का हवा है ई? आ, ये इतना सामान, इतना सामान ले आए, नमकीन, बिस्कुट और कुरकुरे, और हे ई का दोनों हम का ले आय? मोरी माई रे, हमरे मंचूरियन खरीदे है, का खरीदे है? हमरे ते का जुहाता ही नाई न, खाए पिए हो देखो तो, देख लेबो ना, ई कतौ जुगाड़ बनाए बई, केहू पटाए ब, काय कहाँ पैसा उतिरान बा इतना तेज से? हमार कुल देख के नजरियाई देत है। अब हम सबे खाबे, हमार लड़का खाई, हैजा अच्छा, प्लेट पर हमार जाए। क्या भागत है, नंदोई बैठा है नवा। हाँ? तब जाई नंदोई से टुकुर टुकुर ताका हुई से। वही कहत है, हमार देख के रहता कही तू नजरियान हो, जो नजर लगा होए, जो हमार गदेला हाँ, हाँ। पेशाब करेन, हैजा प्लेट धरे, तब तोहसे पूछब अब नाही। चला अच्छा जाओ, टोना देखाई आऊ त। हाँ, देखब तो काहे तू हमार झोला खींच के हाँ, टोना देखाई तू, देखा हम तोहर ना लग गवा। हम तोहर ना जाई देखै। हमरे हइयन भाई का देखबू हमार? ऐसे तोहरे न जुहाए। जात है नंदोई तोहरे ओरी पठाई दे। हमार नंदोई जब हमरे ओरी आई है, तब हम जवन बा है, उठा कर जाए ने पड़ोसी के जाई देखी करब मीठा उठा करब मिलत है कि नाही, का करी समझे में नाही आवत है। हाँ? ए भगवान, हमार खा पियब सारा हमार इनकरे आँख देख के इनकर आँख फूटत है। तोहार हे भगवान, हम छात्र हई, जब इनके हम देख हमार आँख फुटाई, इनके आगे उतराई। हमहू तो छत के नीचे बैठी है, जब तोहके हम देख के जरत सुलगत होई, हमार तो झोला तू आई हऊ, झाँकत हऊ, हमार खाब निहरारत हऊ, हमार कुल हर एक चीज जवन बा, चाउर लग जात रहे, ओके भी दौड़ के आके छीन लिहू, का ले के जात है बेचे, हम तो नाहीं तोहार कुछ छीनी थी। जाई देखी उनके ओरी, तो भाई जाई देखी उनके ओरी, अरे पतरका कोरी। चल भाई, जात है, माँ नंदोई चाहे रुखई रहा, चाहे सुखई रहा। कैसन चमेली दीदी, मोटका दीदी, रोज झगड़ा करे जात तू सब मन? का बहिनी पतरका, हम बजारे गए, जैसे हमरे जैसे गल्ला बा है, बढ़त है, तो हम बेचब ने, चाहे जैसे बेचबै, बेचब हइये ने। हाँ, काहे ना बेचबू? हाँ, बेचब, तब हमरे बचत है, बढ़त है, तो हम लइके गए 2 किलो, हमका बेच के अपने लड़कियन के टाफी, बिस्कुट, कुरकुरे, हमका सामान ले चली, तो है दे खाए पिए बिदा, लड़का अच्छा कहाँ पैसे खाए बिदा। हाँ, हम लइके जाए लगे, तो हम पूछे, जैसे हमार तोहार अलगौझी होइ गया ना, हमसे तोहसे मतलब नाई बने, तो तू काहे हमार झोला चिकिन करत हऊ? हाँ, जब अलगौझी होइ गया, तो का मतलब बा? तो इनसे नाई मतलब ना, ए हमार दौड़ के तब छुई लेत हई, तब बेच लेत हई। अब हम बजारे से आए, टाफी, नमकीन, बिस्कुट से जैसे दुनिया में कहत हई, दुनिया में का बा, और जैसे गदेलन के अपने मंचूरियन लिए हई, ओके झाँकत हई। अच्छा, केहू के अच्छा कौनो चीज झाँके ना चाहे ना। हाँ, झाँके ना चाहे। झाँके ना चाहे, ए झाँकत हई। अब सहिजन लिया है, ओके कहत हई, सहिजन लिया है, हमके द। अच्छा, हम वापस गेहूँ चाउर बेच के लियावत है, तो तोहे काहे देई? जेकरे बा उ खावे पिए, खाए पिए ने। काहे देख के जरई? हाँ, तो ए जवन देख के जरत है। हमरा सुन ले, जैसे बनी साझे के मेहमान आए हैं तो का बैठा रहा? हमरे आज मीठा ना है, नहीं है फरियौता करे, मीठा नहीं दे सकत हैं। हाँ? दे दियो तू हो दीदी। तो मीठा दे दो नंदोई, नाय उनकरे बाय तो नंदोई कब के बैठा है उनकरे दुआरे ने, तो वो नाय पानी देत है तो उनके हमरे ओरी आवे चाहे ने, वो उठ के हमरे ओरी आवे। चलो जा उनके ओरी भेज दे तब। जाई कह दे, भार केतनी बेइज्जत बा है कि जा नंदोई तू उनके छोटका कोरी पानी नहीं ने। नाही तो पानी मत खाना, जा कह दे जवन बा है, जा छोटका बोलाई नहीं तो कि इतना तो कह सकत हूँ। का कह सकत? कब्बे हम देखत रहे। होता है, बैठा हमार बेइज्जत ऐसे तो हाँ बेइज्जत होए ना, तबे तो तू जनबई करबू। ऐसे बेइज्जत होता है, हमारे एक मीठा न पानी न कुछ। आई है नहीं, बतावत है तार ऐसे बेइज्जत होए, हाँ, ऐसे बेइज्जत होए तबे तू जनबू। तबे नंदोई जान ले कितना इज्जत वाली हऊ तू। झगड़ा करत गए हो, तबे हम आवा है। बहनी, झगड़ा सिलटावे नहीं, देखा तो हथौड़ी पीटत है हमरे सामने। अब हम हथौड़ी पीटब ना तो हमका पछरब का? पिटबू का तू पीटे? हाँ। पीटे लायक करा ना हो, पिटबू का तू हथौड़ी? चला भाई, हमरा समय आए, हमहू पीटब हथौड़ी, खाई ले तू नगद नगद। देवरानी जेठानी झगड़ा के खत्मे ना कर सके। नहीं, केहू ना खत्म करे। यहाँ पृथ्वी पे जे आई रहे ना, कभो ना खत्म करे। कतौ केथा बिया, कतौ केथा बिया, उ करता ही रही ही झगड़ा। सहूलियत से मांगत रहे, आधा सहजन हमें दे, आधा तू ले ले। हम ना देब। कहत हन देबे न करब, अच्छा नाही देते। ई पैसा खरीदे होई ना, बहुत महंगा मिलत है। बताओ, अब था का बोला, अच्छा, बताओ। पतरका, तू ही बतावा, हम जब अपन गेहूं गल्ला बेच के लियाई है, तो अच्छे इनके बिदा लियाई है, तू ही अच्छा बतावा। हाँ, मीठा दे के रहा देते मन तो। जा नंदोई पठाई दे हमरे ओरी। चमेली चालू है, इतना चमेली चालू है ना, कोनो ना जात है नंदोई कह दे कि जितना नंदोई मीठा होई, कुल हमके दई दे। एक मीठा होके जिंदा, हम तोहार इतनी सराज ए दीदी, उन्हीं मीठा मांग के उन्हीं पनिया पियाई दे। कैसे मांगी जाई झोरवा टोप, उहौ लाज लगत है जानू पड़ोसी। उहौ टोप, उहौ लाज लगत है, नंदोई काई हमार झोरा टोवत है, काहे पानी ना दी तब से झोरा टोवई लागिन। जब झोला टोवई ला करबू तो नंदोई कहीं है जाई। जब कह, "आवा नंदोई हमरे ओरी हो," उनकरा कुछ न जुहाए, "आवा हमरे ओरी, हम गोहराई लेत हई, औ तोहार बेइज्जती करवाऊ।" जा बोलाए। उनकरे दुआरे मत बैठा कर, जब बैठा कर हमरे दुआरे आवा कर, हमरे दुआरे जितना लियावा कर सामान, हमके दिहा करे। ऐसे उनका देख के आँख फुटाई। आवा कर हमरे ओरी, हम तो राजा महाराजा हई, आवा कर हमरे ओरी। जात है हट जाए, खुदिया नंदोई के बोलाई के पानी पियाई, हमरे जब मीठे नन त हम पियाई, कैसे हम हट जाए। हाँ, हट के जा तू। हाँ, हाँ, हट के जा। जा, हमार नंदोई है, हम पानी दे दे, दाना देबे, चाहे जवन हो जवन करे, तोहसे का मतलब बा है? चला तब झगड़ा मत कर, जा तू ही पिया, पियाई दे पानी। हाँ, जवन भाई, पतरका पियाऊ, जैसे नंदोई आई हमरे दुआरे, हम जैसे लियाई है बाजार से सामान, बिस्कुट हर एक चीज लियाई है। अब उनके हर चीज बने के खियौबे, खाना चलते ही आलू बैठाऊ, पूड़ी बनौबे, हर एक चीज बनौबे। हाँ, बने खियाई दे। ए नंदोई, नंदोई, जा बोलाइन है। चमेली बोलाइन, जा पास रहा छोटकी, जा। जा ओहरे बोलाइन, कब्बे को बोलावत है, तोके नंदोई कहा थे, नंदोई पठाई, नंदोई पठाई, जा, जा। जा सुन ले तो आया हमरे ओरी। तोहार नंदोई चलत रह गए हो, अब तीन दिन कब को बोलावत हो? के जाने, उनकरे दुआरे बैठा रहेन, अपन चला गवा होई। कब का है, पानी पूछबे नहीं करत गए। अच्छा बतावा, जब उनकरे दुआरे बैठा हन, वो नाई पूछिन है, तो हम कैसे पूछी? अब अच्छा, जब अलगे है तो उनकरे दुआरे जाब हमके नाई सही रही ने। अब गर्मी के मौसम में पियासा होई, चला गवा होई। वो कहे जब उनकरे दुआरे बैठा बा, हम जाई उनकरे दुआरे, तब ऊ बिदा कही हमरे दुआरे आई हैं तो दौड़त के आई गई ने, ऊ बिदा कही। तो ऐसे बढ़िया हम काहे जाई उनकरे दुआरे? हम अपने दुआरे रह, जब हमरे दुआरे मेहमान हमरे अइहीं, हम उनकर इज्जत भाव करबै। हाँ, जब दुआरे अइहीं तबे न करबो। हाँ, हम उनकरे दुआरे थोड़को जाब जबरी के नाई चला नंदोई हमरे दुआरे, अब ऊ बिदा जाई कही, ऊ बिदा कही। चला बहिनी, साझे के मेहमान है ना, अपन तुहूँ दे देवा करा, उनहूँ दे देवा करा, झगड़ा मत करत जावा करा। तो पतरका बहिनी, ठीक है कहत हऊ, दई देवा करब इज्जत भाव। ये झगड़ा रोज रोज एकदम नहीं लगते ना। नाही, झगड़ा ना लगते। चली जानू, चली लड़कियन के पहले खाए पिए दे दिया, नहीं मंचूरियन जो मंचूरियन लिया है, सब जुड़ाई जाए। हाँ, जा दे दे, हम चली अपन काम कर ली, तहां से तुम झगड़ा देखा तब अउबे करा। चला ठीक बा, चली आऊ, आखिर आऊ है, तब यो घसक दीहिन है ना, आखिर कहू ना कि अपन तोहरे दुआरे आए हैं, तू पानी दाना दे, तब आखिर तबे घसकिन है ना। हाँ, चलो ठीक बा, जा दे दे अपन लड़कियन के। जाई दे दे, खाए पी लेना तो जुड़ाई जाए।